जब से भैया मिलन में होइ गए हैं, तब जाके सुकून भवा है। नहीं सारा दिन काम काम, एक मिनट का नहीं आराम रहा है। पता नहीं छोटको का करती हैं, बुलाई थे। ए छोटको, छोटको। हाँ। आय बच्ची, का करतू है? तुम्हार काम अबहीं नहीं खतम भा का? का जीजी? का करतू है? हम कहीं ना अरे, कपड़ा फैलावा दे रहा छत पर। कपड़ा फैलावा दे? हाँ, काम खतम। तो बैठो, अब तो काम खतम है भैया। काम खतम, कपड़ा बदल गया है। हाँ। उनके ला फैला दे जाए। हाँ। अरे जीजी, एक बात बताई। हाँ। अबे कोने वाली जो ये आंटी है, हाँ। उनके बहुरिया गाड़ी और कार सब चला लिया थे। हाँ। स्कूटी उसकूटी सब चला लिया थे। अच्छा। हाँ। अच्छा, चला ले तो का तुम बच्ची नहीं चला सकते का? अरे हम तो चला लेते, तुम जैसे चला लेते हो। हम बच्ची साइकिल सीखे रहा। हाँ। अब साइकिल तो चला ली थे। हाँ। आगे सीखे मौका नहीं मिला। हम तो स्कूटी हमारे भैया लाए हैं, जब नई खरीदे तब सीखे रहन। हाँ। साइकिल नहीं चलावे, लेकिन स्कूटी चला ले हम। हाँ, और ओका जाने पर जौन बगल में एक जनी रहती हमारे। को जो उधर वाली गली में हाँ, रहती है? अच्छा। परपंच करे जोनी बैठती। अच्छा, अच्छा, हाँ, जिनके घर में देखो कोई न कोई आवे। आवे करत है, पता नहीं कितने मने उनके घरे आवत है। और का, पता नहीं का हवे। तबे तो इतना चमकती हैं। पता नहीं कौन वा हवे, हमरी बूढ़ा नहीं कहा जानती नहीं, और पता लगाओ। और पता लगाओ जाए, कहा जाए, अम्मा से एक दिन पता लगाओ। जाके पता लगाओ। हाँ, हाँ, तो पता चले उनके घर के खबर। खबर पता चले। हाँ, कि और बूढ़ा तो खाली का चलती ना, बूढ़ो को हाँ, हाँ, चलती नहीं। पता नहीं अम्मा का करती आज, आई नहीं। देखा जाए अम्मा आवे, पता नहीं कहाँ, कहूँ टपियो नालियो नहीं, अब टपक पड़ी हैं। अरे, कहाँ उठती हूँ मैं? काम वो करके टपक ही पड़ी हैं। अरे, लेकिन अब यो है, आराम होइगा। का है बच्ची हो रू? हाँ। अरे अम्मा, तुमका याद ही करत रहा है। का है? हाँ, बैठो। अरे बैठी हो, सब जनी कुछ अरे बैठो, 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 बैठो। और का है? बात अम्मा कहा है तुमसे। हाँ, का कहे, कहे? अच्छा, वो एक बात पूछे का है। का? नहीं, उधर आंटी रहती है गली में, उनके बहुत लोग आवा जावा करते हैं। कुछ बात है का? का? का जानी बच्ची, हम तो देखबे नहीं घर तुम तो भैया हर बात में पता अम्मा, तुम तो पूरे मोहल्ले में गश्त लगाओ, तू हमारे भैया गश्त लगाई का पता का? अंदर घुस के थोड़ी न कोई भेद ले थे। हाँ। बाहर बाहर रही थे, जैसे अपने सखिया सहेलिन में गए, बोलन बतलाए। तो तुम्हारी सखी सहेलियों तो बतौती होंगी कि क्या बात है। पता लगा उनके घर में काहे इतने लोग आवत हैं। अब पता नहीं, देखो जाबे कौनो साइड। अरे अगल बगल से पता करियो, सब पता चल जाए। जाबे, जाबे। बहुत चुप रहो, चाची से पूछियो ना, उनका पता होई। पूरी कहानी बता दे। ठीक है, चलो, से पूछ। हाँ, उन्हें अरे, अम्मा, ज्यादा चुगली अरे, अम्मा, जो कोने वाली आंटी रहती है, आंटी, जो सबसे कोने, अच्छा। जहाँ सरकारी नल लगा है, जब चर्च तरफ जाए लगो, हाँ। तो उनके बहुरिया भैया बोलेरो अदने उससे चलावत है। हाँ। सब उनके घर चार गाड़ी चल पे, अच्छा। सारी गाड़ी और भगा बहुत तेज है। अच्छा। और वहाँ कह रहे, जीजी से पूछ रहे, "जीजी, तुम चला लेते?" तो कहते, "हम साइकिल चला ले।" हमसे पूछते रहे, हम तो कहे, "हम तो स्कूटी भाई चला, हमारे भैया सिखाई है।" हाँ। हम कह रहे, "अम्मा से पूछी तो अम्मा तुम का चला लेते है?" अरे, अब हम का बताई जवान, हम तो ना साइकिल चलाए पाई, हाँ। ना स्कूटी चलाए पाई। तो फिर कुछ ना चला पाई? ए, दई हम बस चलाए ना है। बस चलाए? अरे, हाँ। अरे अम्मा, बस कब तुम चला अरे, बोलो ना। हाँ। बस पर जौन है, ड्राइवर बैठा रहा। हाँ। और हमरे पापो बैठे रहे। हाँ, हाँ। वो बैठे रहे। हाँ, हाँ। और भैया, वो जो है ड्राइवर कहिस कि हम जाई चाय पानी पिए जाए। हाँ, हाँ। और बस ये, वो चला गया उतर के। हाँ। अब लड़का की बुद्धि। हाँ, हाँ। और आगे गए, हाँ, बैठल, स्टीयरिंग पर धरे। हाँ। और एकदम से सन्न से निकली। अरे और जाके लेके अरे, ठोक दी ना। अरे, अरे, अम्मा। और इतने, इतना, फिर ड्राइवरवा आवा, मार धड़ा धड़, धड़ा धड़, धड़ा धड़। अरे, अम्मा। हमरे पापा उठे, "दे तनी दे, दे तनी दे।" अच्छा। भैया, मोए दिन से तबे अम्मा, तुम ये घर में बस चलो तू है, तबे घर में बस चलो तू है। और का? हाँ। बस बस चला रही हो, नहीं चला। और कदक नहीं चलाए ना है। हाँ। नहीं, 10 टेढ़ा चला दे तो का होता है? अरे, तो छोटका, हाँ। पहले बस चलाई, हाँ। अब हम बच्चन के अब हम लोग चला रही, इधर का नहीं मार, मार का नहीं थे। इधर का नहीं थे, है ना? तुम्हारे उधर का नहीं थे, हाँ। हम चला रही बच्चन के यहाँ। आज तक हम यूं नहीं करी। बस ना, सुनो, एक घर परिवार तो ऐसे चलावे पड़ी। तो का नहीं थे चलावा जा? अरे, कान ऐंठ के, डांट के, फटकार के। कान ऐंठ के आँखी निकाल लेती अम्मा। अरे, काहे आँखी निकाल लेते? आँखी निकाल लेते, मुझे हम तो कान आँख लेते ही तो है। अरे हाँ, चलो, बहुरिया है वो हमारी प्यारी, हाँ, प्यारी। अरे अम्मा, हमारा, अम्मा, एक बात कही, हाँ। आज चलो घूमे चला जाए। चलो। सबके घर के जाओ, चलो घुमा ले, अब तू कहो ना घुमाने में कबो कहो, तू चलो कुछ खवा ले चले हाँ, बाहर। करी बेटवा। बतासा, बतासा खवा ले। का करी, बुढ़ो के जमाने में कहूँ घूमे का मिला नहीं। अरे तो अब चला अच्छा, अम्मा, आज हम लोगन का पार्लर ले चलो। हाँ। सोफा कुछ देवा लो, चले। चलो अम्मा, चूड़ी वूड़ी नहीं रह गई। चलो, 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 पार्लर चलो। अच्छा, मैं एक बात पूछे यहाँ, हम सूट पहन के चली, साड़ी बदल ले। बताओ। है देखो, हाँ? बेइज्जती वाली बात मत करो। साड़ी पहन के चलो, हाँ। सूट वूट ना पहन के चलो। साड़ी नहीं तो हमार बेइज्जती हो जाए। अच्छा, चलो, साड़ी पहन के तैयार। चलो। आ ना, आ ना, मैं बदल के हाँ, चलो, जल्दी करो। रुको, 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 तुम जाओ। जल्दी करो। हाँ, हम लोग साड़ी वाड़ी बदल ली। हाँ, हाँ, ठीक, ठीक, अब ठीक। बदल गया। बदल के आई। जी। हाँ, आज बूढ़ा पानी मानी है। आज इनका धागा बहुत आज इनका चलो मार्केट ले चली जाए। हाँ, हाँ, और सब लिया जाए, हाँ, हाँ। और पार्लर ले चला आज इनका नोट जौन रखती हैं, आज खर्चा करे जरूर। बुढ़ऊ मांगी है कि बहुरियत पर खर्चा करे। और अपनी जेब में, हाँ, हाँ। आज चलो इनका चलो, साड़ी वाड़ी बदल के चला जाए। आई है, देखी भला पैसा वैसा है वह कि नहीं, न कह तो दीना कि चलो पार्लर। अरे, ये सब जने तो खलिया गई है आज। देखी नान भर के पर्स लिए हो मन, इम्मा देखी कुछ है कि नहीं ना। अरे, अरे, 150 रुपया है, दादा, ये का, चलो, नहीं कि जेबी से खर्चा करो ऊपर। अम्मा, हम लोग तैयार हो गए। तैयार हो गए। ये कौन आभा बना के चल रही है? काहे, का खराब है? अच्छा तो है, अच्छा लगा, खराब है। चश्मा अंदर से लगत है, बाहर से लगत है। देखी गोरे मुखड़े पे। हाँ, गोरे मुखड़े पर दिखाई पड़ रहा है, साफ है, साफ। अम्मा, सब लोग बाहर जात तो चश्मा लगावत कि नहीं, क्यों तो इतना बड़ा काढ़े चश्मा ऊपर से लगाए। तो घूंघट तुम्हारे देना है, कहियो बाहर चले तो घूंघट काढ़ के चले हो। काढ़ के तो चश्मा बाहर से, अंदर से लगा। तो अंदर लगे तो दिखाई, कोई देखे कहाँ से? चलो, अच्छा, चलो। हाँ। अंग्रेजन बनो। चलो, चलो। अम्मा, खराब लगत का चश्मा इतना? और का? तो का करी, कैसे लगा ले? हमार बहुत खराब चश्मा लगा चल पे इतना, और का खराब लागत है। चलो निकाल के, चलो। गुड़, गुड़ दबंग बन अम्मा, तुम बहुत हुए, हम चश्मा न लगा दे दो है। चलो। दबंग बन के चलो भैया, हाँ, हम भैया लगाए चल। चलो, चलो, चलो। अब बूढ़ा देखो पर्स। अम्मा, पैसा वैसा है? अरे, पैसा हाँ, हाँ, अम्मा, ये पर्स कर लाई रहा। चलो, का, देखे खातिर इतना भारी पर्स। चलो, चलो, आगे अम्मा, तुम चलो, चलो। आगे चलो, चलो, चलो। हम लोग तो पीछे पीछे चलो। आओ, आओ जल्दी। हमका अपने चश्मा मना कर दे, अपना पर्स पर्स देखो, बिलत्ती बता। अच्छा, अम्मा, खुश, खुश, हाँ, चलो, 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 माँ, हम लोग चले, माँ। नहीं, नहीं, आज तुम बस से सीधे चलते हो। हाँ, हम लोग पैदल चलेंगे। ये गाड़ी खड़ी है, चाबी चलो, चलाओ, चलाओ, चलाओ गाड़ी। अब ये पड़ोसी के एरिया ही बहुत चलाओ, चलाओ करती हवे। चलो, टैक्सी करो, चले। टैक्सी करो, टैक्सी कर लो। हाँ, चलो, टैक्सी करो, चलो। नहीं तो बस आज मिल जाते तो बस से नहीं चलती। हाँ। अत्ती दूर पैदल पैदल आई, एको टैक्सी नहीं मिली। एको टैक्सी नहीं दिखाते नहीं, का करी? यहाँ पर रिक्शा नहीं मिला। हाँ, इधर कौनो लिफ्टो ना देई। चलो, पैदल ही चलो, का करी? अच्छा, थोड़ी देर इंतजार कर लो, पैदल कहाँ चलबे? अरे, जब तक इंतजार करियो, तब तक हियाँ बैठी रही। हम बहुत थक गए हैं ना, हम नहीं चल पाए थे। दुकान बंद हो गई है। आज बूढ़ा हम लोगन का पैदल ही चला डरी है।